जाने बाबू? हाँ बचवा। अब तोका बताइ दी। हाँ, हाँ। जहाँ तक नदी के ओह पार, जहाँ तक तोहार नजर जाती है, ई सब जितने देखत है, ई सब हमारे नवा, आरी बगली के हमरी। अरे तो हमका आपन दिखावा जौन हम खरीदे रहे अपने जवानी में। तोहार जवानी में तो यार ये 5 बिस्सा है बाबू, तोहरे जवानी के। अच्छा, अच्छा, ई जौन बोआ है। और का? का बोआ है मन? एमे बोआ है जौ यार बाबू, का करबे? जौ बोआ है? हाँ। अब के हमका सतुआ खवाए देब्या? सतुआ का, कटहर बेच डलबे की, जानता है, हुआँ अम्मा हाँ करते मान धे पिसान के अपने चापे पे ही रहती है। तो बहुत घाम लागत है बचवा, का करे? चला कुछ बात की जाए ना, तो छाने कुछ बात करे के आवा। आवा, आवा। बचवा। हाँ बाबू। ये छाहा रहा था, खड़ा हुआ। हाँ यार बाबू, हुआ कहत ही, हाँ। हम इतना दिन कोमा में रहे ही, हाँ। और कोमा में रहे तो हम ये बस ये एक सपना देखत रहे ही हाँ। कि हम सोचत रहे हमार बेटवा है कि बहुत लायक का है, और सोचे कि जान ला कि पूरा कमाए उमाए कि खूब बढ़िया से कमाए और जमीन जगह खरीदे। और तो हियाँ जौन हम खरीदे रहे, उहो पेल के बेच डाया, काज निकल के डाया। असल बात का रहन बाबू, जानते हैं? हाँ, बतावा। जब से तुम्हारा एक्सीडेंट हुआ, हाँ, हाँ। जब से गया कोमा में ऐसे हो गया, हाँ, हाँ। तब से हमारे सदमा लग गया। अच्छा, अच्छा। हाँ, तो अब तो कोमा में हम कैसे जिए भाई, बिना हम और पिए लगे दारू। दारू पिए लगे? हाँ, और का करी? अगर आदमी, अब बाबू यार, तो कोमा में बैठा है, हाँ। बेहोश पड़ा है, तो हम का करी बताओ? आराम से खाए पिए, दारू पिए लगे। तो सारे दारू पिए थे? तो का करी? हाँ? पीबे दारू आज से? बाबू, जवान के देलक जिन मारा। चाप देब लठिए मुँह ना में। अरे हुआ ना, यहाँ एक ऐती है। अनरा ना का दिखा, वो मुँह मारत है। असल बात में ये छाहा रहा, चश्मा करिया है, दिखाते ना कहाँ खड़ा है। बस अँखियो खुलाए ले यार ना। एक ऐती खड़ा है का? अरे बाबू, कनवा काहे चता है? एक ऐती खड़ा है, मेरा ना लागी कहीं। एक काम करा, हियाँ चला, चलिए अब घामे में, नहीं तो हमका दिखायो खाए ना। चला। अब आए मुँह। आँखों में तुम बसे हो। अरे बाबू, मतलब बुढ़ौती बीतत ही है, मजे में गाना गावता आज, भोजपुरी हो। जवानी में तो कोमा में रही। हाँ। वह जब कोमा में रही ना, हाँ। एक ठे डॉक्टराइन रही। हाँ। जब सुई लगावे आवत रही ना, हाँ। गाना एक ठे मोबाइल में बजावत रही, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बन के। अच्छा, चला बाबू। आए हो मेरे जिंदगी में चला, असल बात है, शरीर गरमात नहीं यार, शरीर ना गरमात के है। हाँ। अब हमारे ऐसे मुड़वा ऐसे ऐंठत आई, ऐंठत आ, लागत है टिकट उकट कटे वाला है। अरे यार, तेरा लिटाई दिन है, पता नहीं निपुर गया, हमका तेरा ही करे के पड़े। हाँ, चला, चला। चला। आवा। अरे बाबू, हाँ। अरे ऊपरा जिन देखा, समनवा देखा, लखी हमका जा, तोका तो कुल खेत यार जमीन सब दिखाई डाली दादा परदादा के। हाँ, हाँ, देख ली। हाँ, सब भुलाइन गा है। हाँ, हाँ। ना होई तो सब छपवा देता दूसरे के नामे। तो अब लेटा तू। हाँ, हाँ। थोड़ा हम अम्मा को बुलाई दी, तो पानी उनी दे दे, हैं? हाँ, लावा, लेट ले। आराम से लेटा। अरे, हेमुक लेटा। लेटा बाबू। थोड़े हेमु आइया। घमवा हम कहाँ यार लइ जाता ही, सो लइ जा। लेटा, आराम से लेटा बाबू, अम्मा को बुलाए, पानी उनी तो लेके आते हैं। हाँ, हाँ। थक गा है यार बाबू, का की जाए। ठीक है, चलते बाबू, अम्मा पानी उनी लावे। जय राम। अरे जय राम, कतहु जात नहीं, पानी लावे जात है तो। अच्छा, अच्छा, पा लागी। लागत है अब हमारा दिन निचका गया है। अरे राम रे, अब अम्मा, जनू बाबू का पूरा दादा परदादा, माई बाबू सब के जमीन दिखाई दे। असल बात, दे, हाँ। हाँ, असल बात बेचारू के एक्सीडेंट हो गया है, तो कोमा में रहन 4 दिन ना। चला भला दिखा दे, हाँ, जौन आटे कम से कम बताइए तो। बेचारू कोमा में रहन गए, उनका दवाई वाई हॉस्पिटल में, चितरवा में सुइयो भोंक यहाँ 4-5 दिन। हाँ। हाँ, असल बात फूल गया है, गुट्ठा निकल गया है। हाँ, और सब ग्लूकोज 4 दिन चढ़ा रहा है। चला भले आ जाना चढ़वा दे। अबही तो गए खेत तो दिखाए थे हमके बाबू आराम के लिए, थोड़ा घामो बहुत तेज आए ना। घाम तो आज बहुत, 2 दिन से बहुत तेज है। हाँ, हम कहे लेटा, पानी उनी लेके चला, आवत है तो का हम। अब बेचारू लेटा, हाँ, पूरा गए जमीन दिखाए, सब चीज दिखाए, बातों तो हुआ करे ही। और बाबू, या अम्मा वा आई है, ला पानी उनी पी ले यार। तो आगे बात कीन जाए फिर। ले। बाबू लागत है सोई गया ज्यादा का। बाबू, असल बात घाम रहा ना, एकरे वजह से। लागत तो है। अरे बाबू, लेबा पनिया यार, कब से लायक बैठा है। बाबू? बाबू ज्यादा सोई गया है। ए बाबू। अरे चश्मा उश्मा लगा के लेटा है ना। अरे तो सोवत जा ना। अब पतोह फंसाए गए यहाँ तबे तो। क्या? बाबू। बाबू के चश्मा ना आया का? तो का जान दिए बाबू, आँख खोलाए यहाँ। ए बाबू, अरे यार बाबू। ए, देखा। हाँ, का बा? बाबू निपुर गए रे, मोरे बाबू। हाँ, बाबू। नहीं। अरे बाबू। कहाँ निपुर गए? अरे बाबू गए नहीं यार। निपुर गए? या देखा, गए नहीं, जोनी में घुमा तो उधरे में घूमता है। सीधा कर, सीधा कर, सीधा कर। बाबू, अरे मोरे बाबू, या देखा, गए, अरे तू रोबू। का रोई? सबसे ज्यादा बड़ी बात तो ऊ टेंशन हुई है हमरे। कितना के? बतावा कि तरही के थक करब तो ओकर तो रोवाइन के लाग गया है। एक बात बताओ, बाबू हियाँ निपुर गए ना, अलग दिन हुई गए, आ तू हियाँ पे तेरही खोले या। अभी सुन बा, बाबू के मैंने से काम बढ़ा दिया। अरे बाबू के सम्मान है, बतावा, बाबू चला गए ना, भागब तो शौचालय के हमका। अरे सुना, हाँ। तो का शौचालय हमको तो सारी चीज जुआवे का है। अब कितना हमें रुपया लागे, 50,000 से कम ना लागे, कहाँ से ले आउब उनका? ये बात सही कहती है हमने। पहले ही बतावा। अच्छा बे, बाबू के तेरहिए ना करी तो का होई? काहे? हाँ। बाबू ये घर में आके ना, हाँ। जैसे तो शौचावत रहन ना, हाँ। ऐसे सपना में आके तोका मारबो करिए, शौचौबो करिए। हाँ, एकरे मतलब तेरही उरही जुगाड़ कीन जाए फिर। हाँ, उनके आत्मा के शांति करा जात है। इनका फिर गाँव वाले कह दिले जाए, फूंक फाक जाए, पता ना, फेंके आवे नदियो दिए में। हाँ, लग जाए उनका। और चला, हम तो ये जो फाइनल कर लिया जाए। चला, फाइनल करा, देखी है कि नहीं, अटा तक ना होता नहीं। हाँ, तो हम कॉपी पेन लेके आई, लेकिन चला, हाँ। वो कहती है, छाड़ में थोड़ा बात कीन जाए ना, तेरही उरही। चला। जानू अम्मा, हाँ। मान ले बाबू के तेरही में कितना भाई गेहूं आए घरे में? कितना आ गेहूं? गेहूं जानता है, चैत लागा और आ गया, एक साल हो गया मड़ाए। अब चौरवा कितना है? और चौरवा हुआ है 50-60 किलो, और गेहूं जौन का कुंटल है। दालो लावे के पड़ी। दालो लावे के पड़ी, घर के चीज लगा दे तो बाद में खाबे ना का। अच्छा बाबू, जौन वो कॉलोनी ले रहे हैं ना? कॉलोनी ले रहे हैं? हाँ। कॉलोनी ले रहे हैं, हमको देबे नहीं बहन। अच्छा, एलआईसी जी, बाबू भरे रहे ना, एलआईसी वाला जौन पैसा है, उनका तोड़वाए देते ही, आधा पैसा मिल जाए ओके, ओकरे बाद मान ले। एलआईसी में हाँ। जब केहू को आरएस कर रही है, तब तो मिले। अरे तो बाबू के मारा ओके फोटो खींची है ना? हाँ, खींचे हैं। हाँ। तो मिल जाए। मिल जाए पूरा 25 लाख के। अगर मान ला मिल जाए तो काम हो ही जाए। हाँ। पूरा तोड़ा लेबो का, मान ला 20 कुंटल चाउर लग जाए, 40 कुंटल होइ जाए मान ला, और कितना कार्ड छपाई? कुछ नहीं, ज्यादा जिन छपा, खाली 550 छपा ला। 550 छपउबे तो मान ला 550, अगर 500 मनई आई गइन खाए तो खतम कर देही घरे के रसने पूरा, अपनो सबे रोड पे आई जाबे बाबू के चक्कर में। छपवाई ले। हाँ। अरवार परवार के दिखा दे, 550 छपवाई यही, हाँ। और 200 बांट दे और घर में धर दे। यो बात सही है ते। और का? तो 500 छपवा लेते ही हैं। हाँ। ठीक है, जाते ही हम छापे दे देते ही बाबू के, और मान ला बरहो दिन कच्ची, तेरह दिन पक्की रही। हाँ, तो बरवो बनवावे क्या है, तब नाऊ के बोले क्या है अभी? बोले तो है। हाँ, चला ठीक है, जाते ही हम कार्ड दे दे छापे के। और फिर नेउतो बाटे जाए के पड़ी। कहाँ दे दे, बाबू के जौन एलआईसी वाला पैसा का जुगाड़ कर ले, बिना हाँ, ओका जाते ही हम तोड़वा देते हैं। तोड़वा दे। ठीक है, अब हम कार्ड छपाए के आवत है। जा जल्दी, जल्दी, जल्दी काम करा। ठीक है। हाँ। मुझे ऐसा लगा कि थोड़ा टट्टी करने वाला हूँ। जय राम भाई। जय राम भाई, जय राम। और बताओ, क्या हाल है? ठीक है। ठीक है? और घर पे, घरे सब ठीक है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। ले कार्ड देते हैं। कार्ड? का नाम है आपके, नमो बताइए। नमो लिखो, कौशिक प्रजापति। कौशिक प्रजापति। ये किसका कार्ड है? बाबू खत्म हो गया। बहुत खुशी की बात है। अरे बाबू निपुर गए तो खुशी की बात क्या है? हाँ, तो क्या है, मतलब तेरही में चला आया, फाट पड़ा। तेरही है क्या? हाँ, घर परिवार हाँ, तो ये कार्ड अब्बा को दे आओ, उनसे बात करो ना। एक अंग्रेजी में छीटा गाँव आए, यहाँ मार के लाटा कह देबे, बता देते हैं। हाँ, तो उनसे बात करो यार, मैं थोड़ी ना आऊंगा वहाँ। अरे, तोरे घर आना ही? हाँ। हाँ, तो कौशिक प्रजापति तोरे आना? हाँ। तो तोका कार्ड देते, बता दिया बाबू के यार, नेवता ओके, ओके, ओके। अच्छा, क्या बनवाओगे? पनीर बनवाओगे कि नहीं? नहीं, असल बात का है, हमरे इसमें जो है, आलू की सब्जी बनत। चलो, कोई बात नहीं, जाओ, जाओ, बन जाएगी, बढ़िया, आएंगे, खाने आएंगे। ठीक है बाबू, सही हाँ, हाँ, ठीक, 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 आएंगे, आएंगे। अरे यार, अम्मा कहे रही यार, 500 कार्ड छपाए, तो 500 छपा दे, योने तो 250 कार्ड बांटू दे यार। और अम्मा कह रही दुई कार्ड बांटे के यार, यार सब का सब बचवा का हमका पहुंचा दे रहना थी किनरवा। भूत! कहाँ भूत? अरे भूत! कहाँ भूत? अरे भूत! बचाओ, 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 बचाओ। अरे भूत, अरे बाबू, तू इंतहा भूत। हम भूत ही? अउ का? के कहिस बे? अरे तू मर गया रहा ना यार, खटिया पे ओ दिना। कहाँ मर गए रही? हाँ? हाँ। कलिया में मरा ना आया है यार, गाँव वाले छिटा के लइ गए तोका। अच्छा, गाँव वाले छिटा के लइ गए हैं? हाँ। यह तो है, ये हमका ना देख किनारे पेल के सोवा दे रहा। अरे बाबू, तू मर गया रहा, खतम होइ गया रहा। घंटा मर गए रहे। जिंदगी से गांड धोए बैठे रहा, हाथ धोए बैठे रहा। हम यार कोमा में चला गए, चाप के हुआँ हमका नदी किनारे बहवा दे, आधा गोड़ से गोहे में पड़ रहनी, आधा हाथ गोहे में चलक रहन, बस ये रहन, मुँह बचा रहन। अरे बाबू यार, अब तू मर गया है, ते बिना हम कल गाँव वाले कहे भैया जा छिरा के तोरे से तहे कार्ड ओड बाँट गया है यार हम। देखी बे, देखी। देखा यार, 250 कार्ड बाँट गया है यही। कै तारीख का है तेरहिया? तेरहिया है भाई, 25 तारीख के। तेरही कैंसिल जिन करवाया है। आवा जाए, ठीक है? अरे बाबू, तोहार तेरही आटे उ। तब का बा, जीते तेरही खाई के। अरे जीते तेरही खाए लेबे, भूतवा है, तेरहिया वाला भूतवा है, तो चाप के मार डाली। अरे तो भूतवा जब मरा होई तो हम तो करे यार, कोमा में चला करे, पेल के बहा दे हमका नदी किनारे। अरे यार, चला उठा यार बाबू। हाँ, उठा, लावा, लाठी के लावा यार। अरे यार, साले पता नहीं तू कहाँ के माटी के बना है यार, जिंदा होइ गया पता नहीं कैसे। अरे यार, हम कोमा में चला करे, डॉक्टर जानता है? हाँ। डॉक्टर बताए रहन कि कभो कभो कोमा में चला जाबे, केहू जान ना पाए। अरे यार भाई, हमारे होश उड़ाए दे, हम सोचे भूत आइ गया। अब हमका के कैसे पता लगा कोमा में चला गए ना? हाँ। जौन हउ लमको मशीनिया दे रहे ने। का? मशीनिया। हाँ, हाँ। कहन उसे चेक कर ले, तो हम भूल गए रहे कि कहाँ है, तो उ जब झटका मारे दुई दाएं, हाँ। जौन चश्मा में पिछुआ लगा है। हाँ, हाँ। याद आ गया कि हम कोमा में चला गए रहे। अरे यार, चला यार बाबू नदी किनारे। चला, अम्मा देख के खुश हो जाएगी। चला, लिया चला, लेकिन तेरही ना कैंसिल करे। ठीक। आओ बाबू। अम्मा, या बाबू आई गए। बाबू है ना? हाँ। पता निपुर गए रहे। अरे नदी किनारवा हमका सब सोवाए दे रहे, नहीं सोवत रहे। चुड़ैल तो बन के ना आया क्या है? अरे ना, ये चुड़ैल ना बना है। सही है। कोमा में चला गए। हाँ भाई, तुम मिले रस्तों में डेरवा देन, हमारे पूरा शरीर की हालत खराब होगी पूरी। इनके जगह हम कोमा में आई जाई, डेरवा देन एकदम। दारू इतना रुपया खर्चा करवा के फिर आ गया है। इनका कौनो काम नहीं है। या पूरा कार्डो छपवाए दे यहाँ। भगवान इनका कागज पत्र कहाँ हेरवा दे रहा है। देखा या पूरा 500 कार्ड छपवा, जो 250 कार्ड बांट दे दे। अब ये सब का करबे नेवता वालू? अब का करी बतावा? नेवता वाले को फोन करो, जा फिर सबके घरे। हाँ। हाँ। अब न जाब, अगर अब अइहें जो जब आवत रही लौटा देबे घरे से। अब कार्डो बांट दे, छपवाओ दे, बतावा 5000 रुपये लग गए कार्ड छपवाई में। लागे है ये तो पता ना है। दरुओ रोज दराए दे गेहूं से हूँ। दराए दे, अब जा, आए हम बुढ़ऊ देंगे पैसा। पैसा का देही कटार, अब जाते ही कैंसिल कर देते ही सब चीज। जो ना है इतना साला हमारा कार्ड इतना खर्चा कराए सब जाते ही हैं, बर्तन धोई के आओ जल्दी। हम धो के आओ तो पानी सानी दे दे लेके। ठीक है। का जाने कब खाए पिए। अब पता नहीं नदिया में बताओ तेरे परा रहे हुए घूमना मुतवा में। हाँ तो जा दे तो पानी सानी, हम बर्तन धो ली ताई। ठीक।